भवानी परै जा, ना जानी कतना खर्चा होइ जाता है। अबहीं खिचड़ी खतम भवा, और करवा सकट खतम भवा, आइ के होलियो फाट परा यही मइहाँ। कतना पावे, कतना खर्चा करे, न जाने कहाँ से नी रुपया ना आवे, न जाए यक्को, कहूँ से एक अवार नाई है, अब खर्चा रोज डेली लाग रहता है। चली फिर 1000-500 के लाई सामान। कहूँ ना जाब कुछ लावे, ओलि के सोइ जाब, कह दे बहुत जोर हमें बुखार चढ़ा है। जाए सभे अपने अपने नैहरे करे होली। यह लियो जिज्जी, अम्मा तो हियाँ वल्ली हईन। भवानी परै जा, हेरत हेरत मरि गवा गा टोलवा भरिया मइहाँ। अरे का पता रहा गे हियाँ अइहैं वल्ली जइहैं। भागव बहिनी, मार यक्को घर बाकी नाई लगायन हेरै मइहाँ। हे भगवान, कुल आइ गइन, कलछिप्पी नियर हेरत हेरत पहुँच गइन। का करे, ढेड़ा मार लाग होई ना, कलकलात होई सबकई। नाई कि जाए अपने नैहरे ससुरे करे होली वाला। जाते सोइ जाब, कह दे बहुत जोर बुखार चढ़ा है। अम्मा, ये अम्मा, अम्मा हुआ, जागत है हुआ? तो भतारी काटल लागत बाई, घोड़ा बेच के सोवत हईन। अम्मा, ए अम्मा, जागत काहे नाई है हुआ? गोहराइत है मने हुआ टोलम गेन सबे हियरन, हिया नाई देखाई परी तो हिया आयन हियरन। मने दियर हुआ था कि नाही? सबके बनई चुनई लाग है। मन लड़के आशा देखत है कि कब बनी चुनी। या मोरी मैया, हिलावो डोलावो तब भव नाई बोलती नी। अम्मा हुआ, अरे मने अभी हुआ सोई गई है का हुआ भाई? मने ज्यादा गोहराइत है, कहित है कि अरे का बोलत है, मैदा सुजिया मंगवाए दे, महतारी बनाए डारी गोछीवा हमहू सभे। का है बच्चा, का गोहरावत रही सभे? अरे बहिनी, बड़ा बेकार सपना देखत रहे, राम कहव जगाए दिहु दादा। धन्य हूँ महतारी तुहू। अरे कहत रहे कि अम्मा मंगाई देव सुजिया मैदवा बनाए डारी गोझीवा। अरे मने होली बाटे, लड़के तरसत बाटे के गोझिया गई रे। कहाँ से मंगाई दे बहिनी, अपन दाँत तूर के मंगाई देई हम? 1 रुपया जहर खाए के नाही बाटे, तब कहाँ जाई गोझिया गुलगुला के सामान लेके आई? बनाई दे पूरी पकौड़ी खाए, बेकार लागत है गेहूं पूरी। अरे महतारी, कौन मेर गेहूं पूरी बनाई दे, सबके घरे बने चुने, माँ लड़के देखाए खड़ा होई के, गेहूं पूरी कौन मेर खाए ले? गेहूं पूरी तो सुबह बनाई खाए ले सभे। तब का करी बहिनी, बताओ जवन करी। 1 रुपया नाई बाटे कि जहर खाए लेवा दे, जोताई दिए के बाटे गन्ना बोआई, 1 रुपया नाई रहा कि दे दियाई, तब गेन है अपन पिलसन निकाल के दिहा हयन, कहाँ से हम रुपया पाई है? तोहरे लोग का तो सीज सीज नैहरे दिए के बाटे, हम कहाँ मर जाई बच्चा, बताओ जहाँ चली जाई। जा बढ़िया कटहरिया के तरकारी बनाए डारो, आ गेहूं के पूरी बनाए डारो, जानियो? आ जौन भेलिया पाए रहे कछवा के, चौरा के, वही भेलिया डाल के गुलगुला छान दियो। बेकार लागत है ये सब। अरे आजकल के लड़कियन के छछन दिया आवत है, ना तो हमरे लोग ऐसे पावत रहन, खा जाते हैं। जा यह बनाए डालो, यह सब नीक नाय लागत है गोझीवा। दिहु तो नाय है भतारी काटो, मंगायो नाय सामान, लेकिन तुहू जान जा बवाज। गोझिया गुलगुला खइहैं, काम ना काज का दुश्मन अनाज का। जब कहा कि 1 रुपया के मजूरी करे चली जा तो हिम्मत ना परी कि चली जाए। आए हैं गोझिया गुलगुला खाए के, यहाँ नाय कि कटहल के सब्जी बनाए डारे, पूरी बनाए डारे, और कुछ बनाए डारे। बखाली गोझिवे खइहैं तब होली मनी इनकै। अबहीं बनवाए डारी, तब हर हमार बिटिया आवे, तब ना पावे खाए कइहाँ। यही लागे बनाई धई दिए। एक एक ठौरे राक्षस लड़के हैं, खतम कइके बहाए डारी हैं। पता नहीं का करे लागिन जिज्जी। अबहीं तक आए ना आए हैं, लागत है बुढ़िया मान गए का दव। का बाबा जिज्जी, बूढ़ा मान गइन का? ऊ भतार काटी मानी बहिनी, जिंदगी भर कंजूसी करिस है। लागत बा असवहुआ ना खाए मिली गोझिया गुलगुला। या ना तो कभी टरकी ना जानी कब खाए मिली हम्मे सबका सुखेरुआ मा। या जिज्जी, हम तो कही थे या काम करो, हमार कहा मानो तो। का रे? नंदोई लगे फोन करो और कह दो नंदोई तहर आइस है, तब अइहैं तो वही लागे उनसे पैसा लिया जाई हम सभे। हाँ रे, सही कहे, बूढ़ा ना तो बूढ़ा दमदवई सही, तो उनके नंदव के ले लिया जाए। राम कहा जिज्जी, वाके भतार काटी के न लियो, जैसे महतरिया वैसे बिटीवा, आ जाई तो नंदोई का रुपयो न दिए दियाई। हाँ जिज्जी, खाली नंदोई का लियो। तो कहो कह दी कि नंदोई हुआ, आओ तहारी आइस बाटे आज। हाँ जिज्जी, कह दे नंदोई आ तहार आइस है, होली के आइस है, होली खेलवाए के, आओ, आओ, खाना वाना खाई लिया वैसे। हाँ जिज्जी, बलावा नंदोई के, उन्हीं से लइके तो मैदा वैदा लावा जाई। ठीक है, मिलाइत है। हेलो, हाँ नंदोई, और कहो हाल चाल? अरे सब ठीक है सढ़ुआइन, आपन कहो। अरे नंदोई हमरउ ठीक है। अरे तोहरे अइसन नंदोई पाए के काहे के ना ठीक रही। और बताओ, होली वोली खेलियो? अरे नंदोई, तोहरा बगैर होली कहाँ खेल लेबै? अइबा ना ऐसुइया खाए आज? आओ ऐसुइया खाए जाओ, ऐसे तोहरे सथवा होलियो खेल लियाई हम सभे। हाँ, हाँ, ठीक है, आइत है हम। ठीक, ठीक है नंदोई, आवत है, कहीं से आइत है हम। हाँ जीजी, तब मांग लिया 1000-500 रुपया, तब मैदवा तो हम सब खेलब होलिया उनके सथवा। ठीक बा, ठीक है। अरे मोरी मैया, आइ गा नंदोई दादा, वाह दे। लाज शरम नहीं आवे, देखे नहीं अपनी उमरिया। 60 बरस में इश्क लड़ावे, 60 बरस में इश्क लड़ावे। लाज शरम नहीं आवे, देखे नहीं अपनी उमरिया। लाज शरम नहीं आवे, देखे नहीं अपनी उमरिया। अरे नंदोई, आइ गयो? हाँ सढ़ुआइन, आओ खेला जाए होलिया, हम तो आइन गन है। ई झोरवा में का लेके आए है? अरे जीजी, सर सामान लाए हैं नंदोई, अपने सढ़ुआइन लोगन खत्ती। अरे नाही सढ़ुआइन, लायन है रंग वंग भर के। अरे नंदोई हो, तो इतना कुल्ला रंग लेके आयो है, तो तनी 500 रुपया दे दिया तो तनी गझिया गुलगुला के सामान ले आवतन हम। अरे 500 के कौन बात ही, ले लियो 500। ले सरहज, ले लियो 500 रुपया। ले ललका मैदा ले आयो, चीनी ले आयो। या जिज्जी, त बताना हम का होए, 500 और मांगो, त तनी मेवा मिष्ठान ले अइबे, वहाओ लउवा ववा जन पड़त है, किसमिसिया गरीबा। अच्छा, अच्छा, ठीक है, का पकड़ो तब तू। या नंदोई, तनी 500 और दे देते हो, उ गरीबा किसमिसिया लावे का गोझिया में परत नाई है। अरे बाप रे बाप, कहाँ आए फसियन? ये कुल बलाइन होली खेले कहिया कि वसूली करे कहिया? अरे मोरे मैया, ई का होई गा बा नंदोई कहिया? ई नंदोई लागत है गिर पड़े रुपया नवा सुन के। अरे जैसे बूढ़ा वैसे दमदवा तो रही। जाई तो लेके आई सामानवा, तो बुढ़िया आई तो जरा लाई ले रुपया देख तो। आई तो पर बा हमहू आई थे, अब जाई सामानवा ले आई। अरे मोरी मैया, भांग धतुर खाए वो हुआं चढ़ा रहा, यहाँ बलाई ले आइन फांसी लगावे का जीव का। हमहू जाई, भागी जाई। राम रे राम, ई हमका कहाँ फंसाइ दिहा है? कुल जवन कुछ रखे रहे, लूट खाइ लिहे हैं कुल मिली मिल के। बलाए रहे होली खेले कहिया।